बाप रे बाप, यत्ता दिन चढ़ आवा, ये हजून भर चाय पानी लइके चल जनी देखाए नाहीं परे हैं। चाहे बूढ़ा यहीं चबत जाए खटियवा मा, मरि मुराए जाए, त इन्हें सबका कौनो फर्क नाहीं है। ए पतोहिया, पतोहिया, ये का करथी बच्चा? मने यत्ता जून बा होई गवा, अबहीं चाय या कुल्ला लइके नाहीं आया है, चार में दवाई खाए खाए हम्मै। लियो, ये पानी लियो, दवाई खाओ। अब बीमारी का नाटक ज्यादा हमसे ना बनाओ, तोहें पछलहरे बनाए के हम खाना ना दे पाइबे। लियो, हलो, खा लो, चाहे छह मेर खाए को, चाहे पाँच मेर खाए को। बाप रे बाप, तनिका दिया का जैसे सौतिक लड़का बहाई के चली गए है पनिया, दिया ले तनिका इनके। मरे तो है 8 दिन से हम, तनिका इनके दिया ले रुआब कैसे फियरत है इनके। तार कुम्भी नरक हुए, तुहें तो रोजी ना कराए खाए पिए कहीं है। लाई जाओ अपने आतिम नाई गे, हमें ना चाही तहार खाप पानी। बेतारी काटो नहीं के, कई कई मरे बैलवा बैठा खाए, तुरंग वहे वाला हाल है इनके। सासू बैठौ कदम के छहिया, भरलाऊ ठंडा पनिया। सासू बैठौ कदम के छहिया, भरलाऊ ठंडा पनिया। अम्मा भाभी के दो यार, रसीले दोनों नैना। अम्मा भाभी के दो यार, रसीले दोनों नैना। ना देबो, ना देबो खाई कहिया, का मरी ना जाई, का उछिन्न ना हो जाई तोरा खाना ताई। हाँ, बड़ी बड़ाई चले 10 साल, चले 5 साल या और का। लेकिन तो दई तुहू पुतवा दिया है, तोरे या गवा उतरिया का जाने रहा तू। बाप रे बाप, बड़की अम्मा काहे गरमान ही इतना कसकाई, बोलत ही इतना तेज। जानता है इनकी, इन्हें क्या है कुल करे कुल हुई हमार। अरे भाई, हमरे हाथ में जांगर है, ना दिया बता बनाए खाई लिया भाई हम। का भा बड़की अम्मा, बहुत सियान लागत है वात तू हम्मे। ओ बहिनी, जब पूरी बिटिया नकद्दर होई जात है ना, तो ऐसे ही ना मनई का दिमाग होई जात है। नीक सुंग मनई पागल बौरहा लागे लागत है। हे बड़की अम्मा, जब ठन ठन पानी पी लियो, तनिका दिमाग अस्थिर होई जाए तहार, तब बताओ ही लगे का भवा है। ओ बहिनी, 6 महीना दवाई खाई रहा हमें, त हम केन बहिनी हो, तनिका चाय पानी बनाई हो तो लाइके हमहू दे दियो। 6 महीना दवाई खाए के बाद त आपन खाए शुरू कर ली, त सनहिना में भरे मुमार पूर होई जाए 6 महीना रउआ खाए। तब कवन गलत कही बड़की अम्मा, उ तो भैया है, मने पुरनिया दिया बाटे, 6 महीना दवाई खाए खाए, तो मने कुछ खाबा पीबा ना, तो कवन में दहिया मैया जंगारा रही तोहरे। वा बहिनी, दूसरुआ समझ जात है, लेकिन घरन मने में गाड़ा जात है, नाय समझत इनका नसवा हुआ है। बड़की अम्मा हो, तू यहीं बैठो, जाइत हम तोहे खातिर खाना लेके आइत है, खाई लो जानियो, न तो 6 महीना दवाई खाए टनटनाई जाबो। ओ बहिनी, उ तो चाहता ही भतारी काटे, मर जाए भतारा हाथ गोड़ पसारा, वह वाला हाल होई जाए अब। हम मरी जाए तो या का सुख मिले जाए, जैसे सब घरे पतोहिया हईन, छिड़काव छिड़काव करता हईन, वैसा ही नहीं करा अब। उनका गतना कहा बड़की अम्मा, उनका गतना कहा, वह जवन जवन गारी बिसियारी सुनाए मत ही नहीं से नलिया पनिया हमरे कुआं में बह के जाता है। अरे हमारा यस है जो उनका बर्दाश्त करत है। वाह बहिनी, जीत आयु लोक से हार गई कोख से, वह वाली हाल है हमारे। आपन हम दुखिया से कहिए, अब्बा यह कहे खुआए, तो यह कहे कि दुनिया देश से बूढ़ा लड़िया बताई अपने पतोहे से वह हार गई ना, दुनिया देश हसारी हसारत करावे हमार। बड़की अम्मा तू चिंता ना करा, तोहरे खातिर हम जैसा खाना लेके आए थे, तू खा लो यहीं बैठ के। देखा था, देखा था भैया बहिनी लोग के, अब घर का नींद कहे के बहिरंग नींद कहे। या सुबेरवा भरम तो हम यहाँ मात जातन खातन ना खाना तब बेचारा गाइनी हमें खातिर खाना लावे। हे भगवान, हे दीनानाथ भगवान, इन्ना सुख समृद्धि सब दिहौ, दूधे नहाई पूते फले हमार ललका बहिनी। बड़की अम्मा अचरवा लावे भुलाई गेन। कौनो बात नाय बच्चा, हम दवाइया खाई त अचरवा वैसे ही ना खाबे। आहा, तब कही बूढ़ा काहे इतना रुआ फियारथिन घरा जाता हीन। अच्छा, तब बहिरा बहिरा मनई खाना दिया था खाए कहिया इन्हें। बताई काटो आग लागे जराई जाए तोरा खाना पइया, हमार घर फरबौ तू, तू हमारा घर के माना इनका फरबौ। अहि रे मोरी मैया, यत्ता चोरी ऊपर से सीना जोरी वहे वाला हाल है। यत्ता बूढ़ा खाए ना देती नी, इधरिया ताका तो, तू आई है बड़की नेक बने हमसे, अबहीं दुरिया से बरहिन भगाए है हम्मै तू, हैं? तू वहका का बोले आया है? तू तो चुप्पे रहा बूढ़ा, ना तो उठाए भंजाए पटके देबे कुआं में, बताए दीत है। जौन तू आई हो नाव रोशन करे हमार, तू हमार बुराई करे आई हो कि हमार पतोहिया खाना नहीं देता है हम्मै, हैं? तू करा बुराई हमार, तू हमार बुराई कई के देख ले, तुहे खाना के के देता है, जे जे खाना दे, तेके तेके हम बताई वही लागे। हे मोटका जिज्जी, ई रुआब खाली अपने बूढ़े देखाई, बताया दीत, अपने बुढ़ऊ देखाई, हाँ, हमसे ज्यादा तान फेरे ना आयो, न तो झटवा नोच नोच यही मारब ना, सगरा से कि तहन निकल आई अब्बे। मार, अरे मार, हम्मै ते मार, मार, देखिए हमार तो का कही जाती मार के हमार। खबरी नाई लगाई लेत हईन, 50 साल के अपना ही, आ बूढ़ पुरनिया कहिया खाना नाई दे पौते हईन कि दिया ता हुए, आइनिया बाजे हमसे, या नाई ताऊ। या बहिनी ललका, ई का भवा हो? या बहिनी, आई नहीं आया है घर तर बाजे, तनका का करनिया देखा तनी इनके। या बा है, हम का नीके सुके पनिया भरत रही, ललका जिज्जी का का है का बा? बहिनी ना, आजकल घर उजारा जाता है, भरी भरी के, दूसरे के सास ससुर का भरा जाता है, ताकि हिस्सा हंसिया हड़प पाई जौनिया, उन्हें खवाए खवाए के। हाँ, हाँ, सास ससुर पागल बौरा है ना, जब तक कि हमारे साथ नीक का था, क्या बेकार करता है ना। हाँ, तू सने इतना गम्मा का है, मने में है, भला पूछ पूछ खाना तो दिया था हम्मै। तू तो चुपाई मारो, तोरा पर हमार देहिया जरी है। घरे चलो तब बताई वही के तार, पहले इनसे निपटी हम, ये हमार घर बिगड़ी है। का भवा बहिनी, हम तो कुछ समझी नहीं पाए, हम जाओ, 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 कि हाँ हियो। या बहिनी, आया रही बड़की अम्मा, खाना नहीं खाया रही, दवाई खा लिया रही छानियर, तो उनका अखिया वखिया उल्टी जात रही, तो हम कहन बड़की अम्मा तनका यहीं बैठा, पानी पी लो ठंडा, रिसियानी है, और तनका बैठा आराम मिले तुम्हें। तब वही कहीं नहीं बच्चा, हम खाना नाय खाए हन, हमार तांवर आवत है, जान पत है, हथवा गोड़वा कांपत है, तनका कुछ खाए को दे दियो। या बहिनी, हम डरात डरात रह के आयन, या नाय तो हम जानी तो चार चूल्हा की आग ना उल्टे जात क्या हो कहीं है। तो का बा बहिनी, दे दी, बूढ़ पुरनिया हिन, हाँ नाय तो और कौन दिन काम में आवत है गाँव गड़ी मनई। हे वही इतना खत्ती है, है, चौं चौं, चौं चौं लगाया है। हम नाई बोली था, नाई बोली था। हम जानी था तोहरी आदत ये तो नाई बोली था है। अच्छा हमारे से नाई लागत है बनी, हम मनई ना वही का है। तू ही बता दखिना, तोहरे पुता भतारे के वैसे बलाए बलाए लेके जाए खवावे, तोहरे बूढ़ा बूढ़ा कहिया, तुम्हें कैसे लागी है? तू नाई जाती हो अपने बूढ़ा बूढ़ा खाना है, रात कही तो कहो, तू आई हो हमार बदनामी तक करवावत है, गांव जवार में मांग मांग खाता है। जिज्जी अम्मा कौनो गलत नाई करी ना, दई दी ना बेचारा भूखी पियासी रही तो। का भूखी पियासी रही, 72 रोटी पियल के आए हैं घिउ लगाई के। है ना तो जेकर जिंदगी भर रोए वाली आदत है त रोई, चाहे तेका हिरन खवाई देव तब का से नहीं। कढ़ियाई जाबो भतारी काटब, कढ़ियाई जाबो तू। तू यागा होई का तब दम लेबो, बताई था तना झूठ बोलबो तो। हाँ, हाँ, तू तो सीता सावित्री जाइए है, यू हम कढ़ियाई जाबे ना। आज के बाद से कान खोल के सुन लियो, ना बूढ़ा के हमरे चाय दियो, ना पानी दियो, ना खाना दियो, हाँ, ना तो हम भाई बुरा क्या हुआ ही ना। दियब रे दियब, अइहे हमरा दुआई तो खा पानी, चाय पानी कुल दियब, देखी तो तू हमार का कइ लेबो। दई के तो देखा, दई के देखा तो वही लागे बताई का कइ लेबे। हाँ ठीक है, देख लियो। चलो घरे उठ के, यही लागे चल जाओ घरे उठ के। ना जा, ना जाब घरे उठ के, ना जाब घरे उठ के, जौन हमार करे को तौन कइ लियो। ना जाबो तू, हैं? ना जाब, ना जाब, ना जाब। ठीक है, तो फिर अइबो ना क्यों हमरे खिया? हाँ, ना आइब। तो ठीक है, फिर ना ही ना आइब हमरे खिया तू। देखे तो तार के बसर कइ लिया था। बड़की अम्मा बड़ी मुँह के जुअरी पतोहिया तहार। ओ हमार बच्चा, कइ ले दे जतना हमार दुर्गतिया कइ पावे, कइ ले। भगवान इनहू का आगे चार चार ठो दिया है। ये कि उनके जवन गत हुई कि ये पानी तो हम पाई जाते, ये पनिया ना पाई है, मांगे इनके घटका लाग रही तो। हाँ बड़की अम्मा, बड़ी जुअर ही दादा ये। चलो हटाए भौजी, ना तो तोहे जू काटल जइहें अब्बे। सही कहती बहिनी, ऐसे मनई का बराई रहे चाही दादा। देखा तो भैया बहिनी लोगे, निया के जमाना नाई है तनिको भर कि निया के जमाना है। वो देखा बूढ़ पुरनिया रही, बेचारा भूखान प्यासी रही, तलान दे दिहन, या इनका पतुआ माँ भद्दरा उतार लिया है। खैर छोड़ा भैया बहिनी लोगे, का करे के हमें सबका। आप सब वीडियो लाइक कर दियो, कमेंट कर दियो, चैनल सब्सक्राइब कर दियो, ताकि आवे वाला अगला वीडियो आप सब तक जल्दी पहुँच सके। हाँ, फिर मिले अगले वीडियो में, तब तक के लिए भैया बहिनी लोगे धन्यवाद।